आज तो तुहें हम छोड़े देत बा गाँव के जान के, दोबारा ई नाव तोहरे मुँह पर आइ गे तो तोहार जबान खींच के कुकुरे खवाइ देब ससुर नहीं के। दलिद्दर सारे भिखारी भिखमंगा, मने 40 साल तक हम अगोरेन दुनिया के पापड़ बेलेन तब हम्मे मेहरारू मिली। अब यन्हे हम मंगनी दे दे ससुर का भिखारी सारे, त काव सोच के हमरे मोहरा प आइस रहा सारे? हाँ, हाँ, काव सोच के करे कहते हैं आइस रहा? तुहें हम मार डारब, मार के बहा देब ताले गड़हा महिया, कहूँ थाह न लागी तोहार ससुर। अरे हमार बतिया तो सुन लियो काका, जबरदस्ती पेले पर आओ, तू मारे आन्हर कइ देव यही ठंडिया महिया, हमें पहले सुन लियो। ए सार नाहीं मानत, भाग जा त भाग यहाँ से, भाग जल्दी, भाग जा, नाहीं तब अब्बे बांध देब यही मशीनिया में, अतना मार मारब ससुर नहीं के कि दोबारा तू बोले लायक न रह जाबो। चंदा चाही ससुर का यन्हे, मने चंदा का पावे खातिर हम का बताई दी, केकरे बले काव काव किहन है ससुर। का होइगा भैया राम खिलाड़ी, काहे गजोधर पांड़े के मारे आन्हर कइ दियो? मने का बेजाय कहे रहे बेचारू, ये सबेरे सबेरे ये ठंडी में मारे न ओढ़ाए दियो तू। का भाई कुछ बतइबो हमें? पंडित जी चुप रहो, खोपड़ी सनकी है एकदम से, नाहीं ठीक न खाई, केहू की इज्जत राखब नाहीं। यह सार जौन है हमरे मोहारे पर आइ के हमरे मेहरारू के नाव ले ले बलावत है, और कहत है दइ दियो हमें, हैं? दइ काहे दे दे का सारे के यहाँ बताओ ई? 40 साल के दिन बीत गए, थोड़े मोट हन, यही नाते हमार बियाह नाहीं होत रहा। कौनो जतन लगाए के 72 ठो टिकड़म फिट कइके हम बियाह कइके मेहरारू लेके आयन, तो का मंगनी दिए खत्ती? हाँ, ई ना सहब हम, बिल्कुल ना सहब, चाहे हम रही, चाहे उछिन होइ जाई ये गाँव मा से। जाओ गजोधर पांड़े, बड़े घटिया मनई हो यार तू, मतलब इतना नीचता तोहरे अंदर कैसे आइ जात है यार? तोहरे मेहरारू लड़के कुल आछत परिवार पूरा भरा पूरा, तब तू आज मने इनके मुँह पर यह मेर के हरकत करत हो। अच्छा राम खिलाड़ी, या सहत का संतोख मारो, गाँव का मसला हुए ना, इतना बवाल फैलाओ। जा जो ना, जा जो, जा जो। मने पंडित तू बौरान तो नाहीं हो, नास बने के मरवा डरबे हो हमें का? चले काका देख ले यार, जौन खंभा गिर गए है गाँव में, ट्रांसफार्मर वाला फूक गए, वही खत्ती हम चंदा मांगे आए रहन, गाँव भरे से देख लियो, 463 रुपया इकट्ठा भई, ना मारे पाए रहन, वह दाम लिए। अब जैसे हम चंदा बोले न, तैसे हमरे ऊपर चढ़ बैठे, यही ठंडी महिया हमें लतेर लतेर मारी नहीं, गरियावत बाटे दुनिया भर, और ऊपर से आए पंडित दुनिया भर के उखमज बतावत हैं। तोरे सब तो पैरा नास बने के काहे हमें ये मतलब जलील करता हूँ। ये तो गलत बात है राम खिलाड़ी। अरे अब खंभवा गिर गया है, ट्रांसफार्मर वाला, ट्रांसफार्मरवा जर गया है। आज 7 रोज होइ गए गाँव बिजुली नाहीं आवत है। हमरे सब संझवक सूत चला है भिड़ायन कि गाँव भरे से चंदा इकट्ठा कर लियो, सब 100 रुपया जे दे पावे ते नाहीं, जितना जेकर पहुँचान होए ते दे दिए। वही मारे पांड़े आए रहे, वही इकट्ठा करें। और तू यन्हे बिना मतलब के मारे आन्हर कइ दे यार, बिना मतलब के काम तू किया हो। ये शरीफ मनई है, जबरदस्ती तू यार न जानो न बूझो, तोहार मोट बुद्धि देहिया के हिसाब से तोहार दिमगवा मोट होइ गया यार। का बेचारे के मार गिराइ दिहो तू, बिना मतलब के मारे हो तू एका। अब एकर तोहे सजा भोगे के पड़ी, एका जान ले, छोड़ब नाहीं। हमार नाव है पेलई, हम गाँव भरे का इकट्ठा करब, अब्बे एका खत्ती होई हियाँ बवंडर। का बवंडर करबो? नहीं, यही में बोले के चाही, मोहारे हमरे पहुँच के कि नाहीं बोले के चाही? रुपया बोलते ये, हैं? उगहनी बोलते, कुछु बोलते, या पहुँचते कहा था, "चंदा दे दो, चंदा दे दो।" अब चंदा के नाव सुनते तो हमार खोपड़ी सनक गए, हमें कुछ सूझा नाहीं भैया। अब तो जौन हो रहा तौन होइ गए, हमें मारे पीटे जौन रहा तौन मार बाहन। अब वापस नाहीं लौटी। दवाई दरमत कहो भले हम कराए जाई और हम कुछ न कर पाई। जौन भा है तौन गलत फैमिली में भा है, अब हम जानबूझ के हमें नाहीं कहने, ठीक है। अब जब हमें ये बुढ़ापा में हियाँ मेहरारू मिली है, ओकर नाव के हमरे मोहारे पे लियाई, तो हमरे लागी पितको अब हम यका खत्ती कुछ नहीं सुने तैयार हैं, जान लियो। गजब बउचट मनई हो यार राम खिलाड़ी तू। या नहीं का पता कि तोरे मेहरारू चंदा नाव है कि बंदा नाव है। अरे पूछ पछोर ले हो तो मार बेचारे कहिया तू अढ़ाई देवे ठंडी महिया। तुहैं हम सरिष्ठ मनई जानत हैं, तू तो निहायत लीचड़ आदमी हो यार, हैं? बौरहा हो एकदम तू बउचट। या चाहे हमका बर्दाश्त नहीं करब, एका जान लो, कतई बर्दाश्त करबे न करब। तोहार खंभा लागे, ट्रांसफार्मर लागे, चाहे उजर जाए सारे कहिया, हमसे कौनो मतलब नहीं है, लेकिन ई बर्दाश्त न करब। हम थाने जाब, एका खत्ती मामला होई, ठीक है? मुकदमा लिखाई इनके नाव, मम्मी का साहब नहीं हम, ठीक है? नीबर न जाने हमें। अरे भैया, या सहे गजोधर पांड़े, जवन भा है तवन गफलत में भा है, गलत फैमिली में जवन कुछ हो रहा तवन होइ गया है। अब या साहब मार तो देबे किहिन, वापस लौटी नाहीं, तो बिना मतलब के थाना पुलिस कोर्ट कचहरी के कौनो फायदा नाहीं है। तुहैं दाम देवा देत है इनसे हर्जाना खर्चा, और चलो दवाई दरमत करा लियो और काव कही। अब ना बवाल करो, गाँव के मामला होए, एका बहुत ज्यादा चौकी बात चौका पर ले जाए कौनो फायदा नाहीं है, जानो।